राम का नाम नहीं लीन्हा, हरे जियरा माया में रहि गए। राम का नाम नहीं लीन्हा, हरे जियरा माया में रहि गए। नन्ही नन्ही मटकी में दहिया जमायो, अंगुरी से बोरी नहीं चाख्यो, हरे जियरा माया में रहि गए। राम का नाम नहीं लीन्हा, हरे जियरा माया में रहि गए। सही मा, यही माया में फंसी रहि गएन। कउनो तीरथ नाय गएन, कहूँ नाय जाए का पाएन। जवन सोचेन, उ नाय भा। मर्द कमातै नाय रहा, बेटवा छोट रहा। अब बेटवा कमात है, त ई सोची थी कि वोकै एक एक रुपया जोड़ के तल्ला दुतल्ला बनवाए देई, महल बनवाए देई, जौने हमार भैया खूब अमीर होइ जाए। आखिर रात दिन जो बेटउआ हमार कमात है, मेहनत करत है, ओकरे रुपया से हम टहरी घूमी या लुटाई देई, तो काल का का कहे कि माई तोहरे हथवा में कमहिया देहे रहेन और तू यस कहि दियो। आपे सब बतावें, बात सही है कि नाहीं, है ना? तो वह मामला है। हम कुंभ नाय गए नहाए, का करे जाई कुंभ नहाए? मन चंगा त कठौती में गंगा। सुकलाइन गए रही, मांग के लायन, ओनही के जल नहाए लेन। जतरा वह हुआँ नहाई, ओतरा हम घरे नहाए लेन। बात बराबर, रुपया तो बच गया हमार, अब भीड़ धक्का से बच लेहन, है नहीं तो। अक ठू पतोह हमार बड़ी हाथ छूट ही, तेल मसाला कुली, 2 दिन के मसाला तेल एक्कै दिन में छोरी दिया था। लेकिन का कही, लड़िका आए अबे, ओके मन कहत है खाए पहिरे के, तो खात पहिरत आए, लेकिन कंट्रोल राखे के कोशिश में रही थी। कब्बो हम निरर्थक कोशिश नाई करी। जब तक वह सब्जी भूजे चलत ही, हम पहुँच जाई थी। आटा गूंदत ही, पहिले बताए देत है, अतरे गूंदू, है नहीं तो। चली देखी का करत यहाँ हमरे महारानी। पक्का घर बनवावत ही रोडे पा। अब वही मा गृह प्रवेश करावे क है। 1-1.5 साल होइ गए पतोहू का, अबहीं हम बहु भोज नाई केहेन। वही घर बनवाए के वही मा बहु भोज और गृह प्रवेश एक साथे कराए देब। दुई खर्चा एक साथे निपट जाए। रोज सब जनी तहना मेहना दियत ही गाँव वाली कि हे तू बहु भोज नाई कराऊ, तू पतोहिया काहे कौनो खुशी ना मनाऊ। का मनाई? अखंड बैठाए के इकट्ठे खवाई देब 40-50 बाभन, दूनो में कै होइ जाए, हैं नहीं तो। पतोहियो का मन रहा रिसेप्शन का कहा जात है, हमें अउबे ना करते करे, लेकिन हम नाई केहे। अबहीं पुरनके घर मा खाब बनवाई थी, पुरनके मा रहा जात है अंगना मा। हाँ, अबहीं हम नयके मा हाथ नाई लगावे देत ही। उनके तो बहुत मन रहत है कि जाई बेड पर पहुड़ी किचन मा खाब बनाई, लेकिन हम नाई। अबहीं ताला लगाए के, बेटवा हमार इंजीनियर है, कहत रहा कि अउबे त दुकान करबे, जब दुकान चले लागे तब नयके घर मा दूनो जने रहबे, हैं नहीं तो, नहीं तो ना मान ले दुकान बिजनेस उनके चली, किरावा पे चढ़ाई देब घर, बाजारी के नगीचे है, हैं बैंक वंक वाले लइन लेइहैं किरावा पा। यही लिए शांति बैठी यही कि कैसे काटे के जिंदगिया काट ली, लेकिन प्रॉपर्टिया बदियम नाई बन पावत। चली देखी हमरे पतोहियो का करत ही। कबहूँ अउबे करिहैं ना हमरे राजा परदेसिया, कबहूँ अउबे करिहैं ना, कबहूँ अउबे करिहैं ना। अपनी महलिया से बोले मोरे ससुर बहुराई जातिउ ना, बहुराई जातिउ ना, हमरी रंग महलिया बहुराई जातिउ ना। का बताई, मर्द परदेस में रहा है तो एक मेहरारू के घर में रहा बहुत कठिन होइ जात है। हाँ, तरह तरह के बात जौन लोग बनावत है, बनावत है, लोगन के नीयत खराब होइ जात है मेहरारू के प्रति। अपने न घर में अपमान सहै के परत। हम तो बताई तुहें, एक छिन हमार मन नाय लागत हियाँ। वह रहत है तो 20 दिन, 25 दिन में कब बीत जात, कुछ पता ही नाय लागत। और जब वह नाय रहते ना, तो एक एक दिन हमरे लिए वज्र बुतात है। लेकिन एक जनी बूढ़ा है, ठंडी के दिन है, गर्मी के दिन है, हमार तबीयत खराब है, दुलहिन यहीं रही है। आए, जब दुल्हा नाय तो दुलहिनी का अचार डावे बिना हियाँ राखे आ। हमरे खुद नाय समझ में आवत कि बूढ़ा हमार चाहत ही का। माई हमार फोन किहे रही कि बिटिया हो, जब गवहिया नाय तो चली आवा, जुरतै बूढ़ा एक बहाना पकड़ा दी। नाही, ठंडी के महीना में हम काम थोड़ा कर पइबे। मजाल का है, पक्का मकान हमार मर्द बनवाए बा, हुआँ का जाए दे, ताला लगाए के राखत ही। कहत ही कच्चे में रहा, यहीं बनवा खा, हियाँ चूल्हा बन जाए, हुआँ रहबो तो गैस ही बनउबू। खर्चा लागे, सिलेंडर 1000 रुपया का है, महंगाई है। का मर्दवा जौन परदेसवा में कमाए, कुल घर बैठ के खाए जाबू, कुछ बचाए ल्या, कुछ बचाए ल्या। आखिरकार हमरे मर्द के कमाई मलकिन बूढ़ा बनी बैठी हैं, नहीं तो हमार खून फूकत है देख के। ए दुलहिन, दुलहिन। का बा अम्मा? ए बहिनी, काव बनयू, काव बाकी छोड़ू? ए अम्मा, दाल चाउर सब्जी जाना तैयार है, आटा साने जाती रहने, और रोटी बनाऊ और का बनाई? जौन कहे रहू वह बनावत ही। अच्छा तो ठीक है, लेकिन एक बात और कहे के रहन कि तोहार नंद नंदोय आवे के कहत रहे, आ जइहें तो नंदोय तो तोहरे सिर्फ खाए भर के रुकिहें, खाए के चले जइहें, और नंदिया तोहार रहे महीना 15 दिन, न होए तो बिटिया के अपने होलिया तक तो हम रखबे करबे, होली बाद मने जइहें। अब रहिहें तो साथे गोझिया वोझिया बनाए लियो, और तोहरो साथ होइ जाए, रंग खेले के होइ जाए, एक ठू देवर, एक ठू नंद, तोहरो होली बढ़िया होइ जाए। तो और का बनाए ले अम्मा? आलू का सूखी सब्जी तो बनाए हैं, तो एक काम करा कि मटर पनीर मंगाए देई थी। अब पैसा के जानती नहीं है, कलाही रहत, लेकिन अब नात बात आवे तब्बो ना देखावे के चाही। का कहिए सब कि इनके बेटवा अतरा कमात है, इंजीनियर है। हाँ, नहीं तो हम मंगाई देती है, तनी कंजूसी ना ही। और मटर पनीर बनाए डावा, मिक्सी वह घर एक धरिया है, तो हुआँ जाए के पीस लियो मसाला वसाला हुआ का। ए अम्मा, हम वह घर के पीसे उसे ना जाबे। प्याज व्याज छोल के दई देई, टमाटर माटर काट के पीस लाई अपना। मिक्सिया तो चलाई लेत हूँ, ना चलाई लिहू तो बाबू का ले जाओ, बाबू चलाई लेंगे, वही तो हमका सिखाए हैं। अच्छा तो ठीक है, तैयार करके रखा, हम गउँवा के बहरवा जौन डेरिया है, हुआँ से मटर पनीर खरीदे आवत यही, एक पौवा में होइ जाए ना। जवन लाए देबू तवन बनाए देबे। अरे न होए तो वह दू जने खाए लेंगे, घरा के मनई वह जौन है दाल सब्जी जौन दूसर रहे वसे खाए लेंगे। ठीक है तो लावत है। बूढ़ा के दिमाग खराब होइ गया है, देवर और नंद के साथे हम होली मनइबे, हैं? हम पागल वागल है। दिवाली से मर्दे के आशा लखत यही, दिवाली करवा चौथ ऐसे बीत गए ना आए, अब जनो होली पर ना आई हैं, तब कैसे हमार दिन बीते? और तब्बे से हम ससुरे मा ही नई नौसर, अबहीं हमार बियाह के 1 साल पूर भा है, इतने इतने लंबे परदेस में रहत, हम उनका फोने पर कहि देई कि चले आवत, हमार बूढ़ा अलगे से फोन कइके कहि देत ही, मने हम देवर नंद के साथे होली बनावे ला मरी जात ही। दिवाली त सून सूनी गए, होली त सून सूनी जाए। हाँ, नहीं तो गोझिया खाए बिना होली मरी जाती है हम, जैसे कबो गोझिया आके न देखी। एक एक रुपया के बुढ़िया तरसाए है, आपन बिटिया आवत है दमाद, त पनीर मटर बनवावत ही। हमहू रच के धई दिया भाई, हमारा जीव जरा है इन कंजूसी देख देख। कहती वह घर के चली जाओ, पीस लाओ, बस वह घर के हम चली जाई थी, तो इनके बेइज्जती हो जात है कि नई नबेली पतोह यह घर से वह घरे फरी मारत है। अपना पठवत ही तिनके बेइज्जती न होए, काहे के हम जाई? हमहू कहि देन हम ना जाबे। अब वह घर मा तब्बे जाबे जब हमार मर्द आए, अपने बेडरूम में सोवे। हैं, नहीं तो हमहू कम ना अही, जवने सोचत हई। बेटवा का फोन कइके, बेटवा ज्यादा छुट्टी ना किहा, नई नौकरी है, नया इंजीनियर हो, नौकरी छूट जाए, वह गनवा का निहा दिया। सेजरिया हमरी सुनी राजा घरे चला आवा। हम फोन कइके बोलाई थी, ये फोन कइके का कहा? सेजरिया हमरी सुनी राजा घरे चला आवा। पहिली चिट्ठी सास लिखी भेजी, नौकरिया ऐसी चीज बेटा घरे जिनी आया। महले मोरी सुनी राजा घरे चला आवा। दूसरी चिट्ठी जेठानी लिखी भेजी, रुपया ऐसी चीज भैया घरे जिनी आया, रुपया ऐसी चीज देवरा घरे जिनी आया। महले मोरी सुनी राजा घरे चला आवा। तीसरी चिट्ठी ननद लिखी भेजी, गरीबी ऐसी चीज भैया घरे जिनी आया। महले मोरी सुनी राजा घरे चला आवा। और हम का लिखब? चौथी चिट्ठी मैं लिखी भेजो, मेहरिया ऐसी चीज राजा घरे चला आवा। सेजरिया हमरी सुनी राजा घरे चला आवा। इहे करे के परे, तब्बे अब वही है। हाँ, नहीं तो माई बिटिया वह ससुरे से सिखाए हमार देखा कि कुछ कमाए लिहा तब आया नई नौकरी, ये सिखाए हैं। लेकिन हमहू से अब नाई रहा जाता है, हमहू अपने मर्दे का बुलाए के रहब। अरे, ई का, हमरे पेटवा में काहे दर्द होत है? जानो, हमें अब झाड़े फिरे जाए के पड़े। हाँ, नहीं तो पेट पिरात है। अब चली जाब, घाम निकरि आवा बा, जुआर होई गवा, तरह तरह के बात बनइहैं। अब का एका हम रोक के थोड़ा लेबे, एका तो गवर्नमेंटो नाई रोक सकत, कोई टट्टी पेशाब रोक ले। ला चलिन जाई। लोटवा कहाँ है? जात ही चली जावे, जवन कहे खोए बूढ़ा कहत रहिहैं, अतनी हम नाई डेरानी ही। झाड़े तो फिर लेहन, अब सामने ये देवरान जेठान आवत यहाँ, अब कैसे जाई? आवत की तो कोई ना देखिस, पिछवारे कहीं चली आयन, अब कैसे जाई? ये हमरे बूढ़ा चुगली खइहैं जरूर। ये ललकी, देखत है काकी के पतोह का, अकेले, और दिन मा 8 बजे हग्गे निकरी ही बहरे। अय्या मोरी माई, जिन पूछा बड़की जिज्जी, काकी जैसे रही, सबके पतोहन के नाक मा नकेल पहिराए रही। अब आपन करत यह तो नाई बोले पावत यहाँ। हमें तो लागत है काकी डेरात ही पतोहिया से। डेरात ही तो न होइहैं, खैर, चला पतोहिया से बात बात मा पूछी कि खेते में काहे का आइसी। का हो दुलहिन, केस अकेले अकेले, तोहार बूढ़ा कहाँ गई? अरे बड़की जिज्जी, अम्मा नहाती रही, हमारे एक अचानक पेटवा पिरान, नाई बर्दाश्त बा, अम्मा नहाती धोती पहिरती, राम राम करती तब लइके अउती, तो हम कहे ला हम चली जाई तब तक। अरे तोहरे तो नौके घरा मा सुनात है इंग्लिश लैटरिंग बनी है, तब तू सब काहे खेते में जात जात हो? नौका घर तनी उल्टा परत है ना, गाँव के बिच्चे से होइके जाए के परत है, तो अम्मा कहत ही अबे नई नबेली हो, वहरी ना जावा आवा करा, यही मारा। एक बात कही दुलहिन, बुरा ना मानू, तोरे अम्मा के अपने घर मा जाए मा शरम ही, खेते में जाए मा नाई शरम ही। अरे कुल कंजूसी वाली बात ही, अबहीं नौका घरा बैपारा नाई चाहत ही, बात यह है। समझू कि ना, उल्टा टहल करावत ही, काकी सारी जिंदगी कराई, मिले में रही तो हमरे सबका भूंजी, अब तुमका भूंजे। कही वही ना अपने सास से बहिनी, जवन सच्चा ओका कह दे। सही कहती हैं बड़की जिज्जी, काकी ऐसे उल्टी चलनी पानी हमेशा भराई हमरे सबसे। अब पता ना कवन बात ही जिज्जी, जानती नहीं है, अब हम अबहीं ज्यादा दिन के आए ना ही तो हम बोली ना पाइत अम्मा के अगवा। चली ना, देर हो जाए, नहाई का हुई है तो चिल्लाती हुई है। जानी बड़की जिज्जी, आज काकी घरे झगड़ा हुआ है जरूर, हम तोहें बताई दी, लिख के लैला। काहे का ललकी? ऐ मुँह नाई देखू कैसे बनि गए बेचारी के, खिसियाई गए। अब अगर काकी बोलिहैं तो होए जरूर, हाँ नहीं तो। ऐ तो चल जल्दी जल्दी हरेरा उखाड़ के जल्दी चली, जौने सुनै का मिले हमें तुहें। चला जीजी हल्दी हल्दी। अरे लुटावन के अम्मा, कहाँ अकतान जाती है? आवा तनी देर बैठा। ए बहिनी, अकतान नाई, गए रहे खेतवा कोरिया, तो वहरिया से फोन आवा बिटिया के कि हम आवत यही। तो हम कहे जाई घरा, जल्दी दतुइन कुल्ला कइ ली, ना अइहैं तो दतुइन कुल्ला ना किहे रहा तो उनके लगे बैठ न पाउबे 1 घंटा। अच्छा तो आज तोहरे बिटिया आवत ही, आज हमरो बिटिया आवत ही, ओनही खातिर तो आए खिया बैठी यही। बिजुलिए चली गए, आए रहन टमाटर प्याज पीसे के मारा। दुलहिन से कहे मटर पनीर बनाए दे, गवहिया आवत हैं, दाल चाउर सब्जी रोटी तो बना है। एक बात कही, बुरा ना मान्यो, अबहीं तोहरे दुलहिन हमका खेतवा के लगा मिली रही, लोटा लिहे टट्टी करे जात रही। ई कवन सहूर आय पतोहन के कि दिन चढ़ जाए त मर्दन तिना लोटा लटकाए के चले। आपन जुग जमाना याद है, घर मा हग्गाए लेत रही बुढ़िया लोग, लेकिन टट्टी करे ना जाए दियत रही दिन मा। तोहरे तो लेटरिंगियो बनी है, तब काहे तोहार पतोहिया जात है खेते मा? हमरे दुलहिन गए रही ही, तू चीन्हे ना होबू। अबहीं उनका हम निकरे बैठे ना दे, तो कहाँ खेते में चली गई हैं। ए बहिनी, वहीं अनारवा के पेड़वा के तरा बैठी रहेन अपने। तोहार दुलहिन रही, तोरे देवरान के दूनो पतोहिए ललका और दखिनहा, वह बड़का, दूनो जनी रही, उनसे बतलाए के तब गए हैं, तो हम का तरह न चीन्ह पउबे। अब जब से चश्मवा बनवाए ना अखिया के, तब से हम दूरी ताल्लुक के मनई देख लेइत ही। ई तो नगीचे के बात है। ई का सुनत यही हम? मने कच्चे घरा के लगा तो टट्टिया बनवाए है, हाँ? मान ला नौके मा है तो कच्चे घरा के तो बनवाए है, हाँ? ए बहिनी, ओमा कंडा धरे ही, लकड़ी, ईंधन धरे ही, नौके का है तो अबहीं ताला लगाए रही थी कि भाई भैया के नई नौकरिया है, पता ना कतरा कमाए पावा, कतना ना, तो अबहीं एमा रहन सहन नाई किहे ही। अब थोड़ा पैसा रुपया होइ जाए तो ठू कथा वथा सुन के तब एमा रहन सहन करबे। अरे बहिनी, घर उतरवा तो कहे रहू बिटिया के बियाहवा मा, अब का आशा लखत या दुलहिनिया का तू सारी जिंदगी कच्चवे में रखबू? अरे जब उनके मर्द अइहैं तो अपन आए रहिहैं, हाँ नहीं तो दूनो जने। अब हियाँ हम ना आ सकित हूँ, आपन ग्वारू बछरू राखित, हियाँ देखत या कुल मा त ईंटा बैठवाए हैं भैया हमार, तो कहाँ दुआरे ग्वारू बछरू बांध दी? अब दूनो दुई परानी हुआँ रही, एक जनी हियाँ रहे, फिर पूरा दिन गाँव के बिच्चे मकी दौड़े धूपे, जनती यहाँ गाँव वालन के कुछ कहा ना जा सकता है, पतोहन का सिखाई के का आग भड़काए दें, तो यह लिए उनका हम वहीं राखी थी। जब भैया हियाँ आपन बिजनेस कइ लेइहैं, कहत रहे कुछ दिन रुपया हुआँ कमाए लेबे, तब बिजनेस कइ लेब बाजार मा, तो अपने बिजनेस मा लगिहैं, तो हियाँ रहे लगिहैं, तो दुलहिन रहिहैं उनके सथवा। यही मारे हियाँ ताला लगाए के राखी थी। चला कौनो बात ना, जैसे तोहार घर के मामला, बस इहे टट्टिया गई हो तनी दूरिया, तब बुरा लाग कि दू दू ठी घर, दू दू ठू टट्टी, और दुलहिन बहुरिया होई के दिन मा 8 बजे मर्दन तीना लोटा लइके जाए, हमें तो ना नीक लाग बहिनी, अब तुहें लागे तो लागे। अरे का उल्टी बात करत हू, हमका कहाँ से नीक लागे? वह आए ना, तो तनी उनका समझाइन दियो कि हमरे सबके हियाँ ई नाय अच्छा माना जात। हाँ, कहब तो हइये, का तू जानती है, कहब ना। अच्छा, तो हम जाई, आवे वाले होइहैं हमरे। चली थी अब्बे इनका देखी थी, भतार काटो के बिटिया का। हाँ, नहीं तो दिमाग खराब कइके धइ देहे हैं। तनी के दबाए ना सकी पेट। अब्बे हम आई तो यह घर का ले आई थी, कराए देत। हुआँ चली गई झट्ट से। हाली हाली बनाई ले, हाथ गोड़ धोएन, बहरे गएन। जवन जीव का जंजाल हुआ तो डर लागत है, उ तो लगत नहीं है। अब्बे कहूँ लुटावन के माई मिल गए होइहैं, या ये दूनो जनी देवरान जेठान मिल गए होइहैं बूढ़ा का, तो हमार भद्दरा उतरवाए देइहैं। अब बूढ़ा आपन सहूर न देखिहैं कि हियाँ के टट्टी में कंडा भरे धरे हैं और हुआँ के ताला लगाए हैं। हम का घर में हगबे? हाँ, हे भतार काटो बिटिया, अतनी तोहार हिम्मत होइ गए? अकेला लोटा लइके 10 बजे दिन के तू जाबू पूरे गाँव में, हैं, टट्टी करे? ए अम्मा, शुद्ध में बोलियो पहली बात तो। का करी जब पेट पिराए लाग? ऐसे तोहार पेट पिरात है। कचर बचर, कचर बचर खाबू तो ना। हमें एक आखर ना कह सकत रहू, अम्मा हमें लइके चला। चार जनी मिली, चारी रंग के बात करत यहाँ। करत होइहैं, आपन सहुरवा ना बताओ कि हुआँ कंडा भर दिहे ही टट्टी मा, हुआँ वाले में ताला लगाए रही, ओहमा ना जाए देइत। कुल जगह तो फैलाए है आपन सहुरवा, तो होबे करे बात बतकही। बहुत ज्यादा जबान चलावे के जरूरत ही नाहीं हमसे, समझिउ कि नाहीं? हमसे ठीक ना बैठे, शुद्ध मा रहा करा। एक जुग जमाना हमार सब के रहा कि सास लोग दिन भर खाना भी ना राख लेत रही, घरे में हगवा लेत रही, है नहीं तो, लेकिन जाए ना देत रही दिन निकरे। तोहार सबके राम राज भा है। ए चाची, उड़ि गा उ जुग जमाना, जब ई चलत रहा। अब एक चलन खतम भई, एक चार, समझिउ कि नाहीं? ई सब ना चले अब। हाँ, नहीं तो पतोहन के जियरे नाटे, काहे इतना कंट्रोल में राखे हा, जब घर दुआर कुलिया सब बनवाए बाटे देवर हमार तो। ज्यादा ज्ञान के देवी न बना, जाए के अपने घर में आग लगावा, हमरे घर में आग लगावे के जरूरत ना है। सीधी साधी पतोह हमार भड़काए दी, मोटका भैंसिया नहीं के। उनका काहे मोटका भैंसिया कहत हैं? तोहरे पतोहिया के दिमागवा में दही उघारा है, उ ना समझत कुछ ऊंच नीच। केतना दिन से कहत है, अम्मा हो, पेट ना ठीक रहत है, या तो हियाँ के टट्टी खनिवाए द्या, और नहीं तो हुआँ ताला खोल द्या, ना वहीं चला रहा, हियाँ ताला लगाए द्या। तो हियाँ अंगुरी काट के तावे में वह है, हमसे ना बोलवाई बस, हम कोई भड़काए ना, हम दूध पियत बच्ची ना होई। सही कहत या दुल्हनिया चाची, रिसाए वाली बात ही ना है। ई आदत बहुत खराब है, गांव भर में जेका जेका देखी सबके है कि अगर पैसा ना मिला हो, टट्टी ना बनी हो, तोरे सबके कंडा धरे के जगह ना होत है। घर बनवाए ले हैं टट्टी के, और हम कंडा धइले हैं सबके। ई कौन सी बात ही हुआ है? नहीं तो अरे खोल दे, दुलहिन बहुरिया ही जइहें अइहें, खेते में जाए का मजबूर ना होइहें, है नहीं तो। अपने घरवाली हमरे घरे ना चलावा करा, समझिउ कि नाहीं? तू सब भया हा बादशाह बादर, राना सास का धौली तरे ढाके हा, हम अपने का ना ढाके देब। वह हमार देवरानी यही जवन दबी यहाँ, हम दब के ना रहबे पतोहू से। तुहे कोई दबाए के नाय राखत है, साफ सीधी बात ही। तोहार देवरानी तुहसे कम तप्तादारी नाय न, लेकिन उनके बेटउए घरा रहत है तो उनके मेहररुअन के सुनवाई होत। हमार मर्द परदेस में रहत है तो तू हम्मे दबाए के राखत हू। कई दिन रखबो? अमैन वाला अहाँ, जौने दिन अइहें वही दिन हम न टट्टी के कंडा खाली कराएन, ना ही वह घर में शिफ्ट कराएन, तो तुहू का कहबो? हाँ, नहीं तो टट्टी पेशाब जा बज्र भा बाटे, गाँव में निकरा तरह तरह के लोग बातचीत करत हैं, अतने के बादो ना हीन हुआ थी तनको। देखा चाची, अगर अतरे से बात समझ में आई गई है तब तो ठीक है। अब जब बेटवा आई के पतोहू कहे में करे तो ज्यादा छाती फाटे, जौन सही है ओका बताए देत ही, इतनी भलाई है, या तो हियाँ कंडा निकरवाए दे टट्टी में के, या घर खोल दे। हम तो जात ही, जौन तोहका बक्का खोए बक्का। मोटकी भैंसिया तो सही कही गए कि अगर बेटउआ के पतोहिया कहे में खाली खुली कराइस या हुआँ शिफ्ट कराइस, तो हमार मतलब खतम हो जाए, माने हमार मान खतम हो जाए। ऐसे अच्छा है कि हम पतोहू कहे से खाली कइ देई, है नहीं तो। चलो ठीक है, आज हम कुली कंडा निकरवाए के दूसरे भीतर में धराए देई थी तोरे ससुर से, और काल से यहीं टट्टी जाऊ, बहरे ना जाऊ, बड़ी बदनामी है। लुटावन के अम्मा कही गई, ये दोनों देवरान जेठान मिली टोकी, तो घर में रहा कर बच्चा है, और कौनो तकलीफ हो हमसे कहा, जब तोहार मर्द परदेस में है। कभो कभो सोझे अंगुरी घिउ ना निकरत, अंगुरी टेढ़ करे परत। इतना दिन से सीधे सीधे बूढ़ा से कहत रहन कि एका खाली कराए दा, ना हुआँ चला। ना, आज धमकी दिहन, आ थोर मोर हमरे बड़की जीजी साथ दे दी, तो बूढ़ा का अकिल ठिकाने लाग गए। जानती हैं बेटौना का अगर पतोहिया सिखाए, बेटौना कहा माने लागे, तो हमार मामला खतम हो जाए। यही लिए कौनो बात ना है ना। आपका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए।